हे, हे, हियाँ आओ किशन। का भाई? ई राखी लो बोरा में भर के ले जाओ खेते में छीट आओ। तू राखी बहावे लायक दिखाई थे? तब तो का करबो भैया? हम इतना राखी उठाए पइबे? तीन चार दाईं खाए तो पइबो। फिर खाना पाए के बाद अबे भैया से बताई थे, रुक जाओ। अच्छा, हियाँ बताई तुमका हम। हाँ, बताओ। जौन बतिया हम नाई कही थे, तो तू का अपने भैया चुगली कही दिया थो कि हमें खाना पानी कहा थी? अब जौन कहा थी, उहे हम कही दी थे भैया उहे से। कही दी थे हम बतिया। दिमाग खराब है तोहार? तू ना, दिमाग हमार सही है। तू का कब खाना पानी नाई मिला, ई बताओ। जब मांगी थे पैसा वैसा दियते ना, खाना वाना, तब का? तो पैसा तोहार दादा दियत है? हमार दादा ना, हमार भैया कमाई के दियत है। भैया कमाई के दियत है, कह लेके जाओ बहाय आओ। हम ना बहाइबो आई। नाई बहाइबो, आए? हम ना बहाइब। नाई बहाइबो? तब ठीक है, आज यही परा रही, हमहू जाई था खाना बनाओ, कुल हमरे ही नामे नाई लिखा है, ठीक है? तू छोट मोट काम नाई कर सकत हो। तो हम राखी नाई बहाइब। तब का करबो तू? चार पांच दाई पियला था तब नाही? फिर खाना पाए के बाद? खाना पाए के बाद जाओ करो, आज हमहू नाई करब, यही परा रही राखी साखी। ये पानी वानी का पियो तो चलो दिलीप, मैच बद्दा जाए। कहाँ मैच बद्दा जाए यार, रुपया उपया है ये ना है। अरे चलो 30 तू लगा, 20 हम लगइबे। जेबी में गिरे मुसरी मर जाए, 1 रुपया है ना, 30 भी रुपया कहाँ पाई? अरे तो मांग लिया करो अपने घरा। का? पैसवा। हमरे यार रुपया वही नहीं देते के तो कहाँ से मांग ली? कैसे मांगे तो नहीं देते? अरे यार भैया हमार देते ही ना है, वो भाभी जानत हो हमरे भाभी के। पहले ऐसे हमरो भाभी नाई दिए रही। हाँ। तो जानत हो भैया, जौन भाभी हमें हमार कहर रही ना, अपने भैया से चुगली कई दिए रही। हाँ। तो हमार भैया उन्हें हुरपेटे रहत हैं, अब जैसे मांगी थे तुरंते दे दिए थी। 10 मांगी थे तो 20 दे दिए थी। मर तो है। अब कौन पता यार, हमरे सामने डांटत वाटत है। अच्छा, तब ठीक है, और का? ऐसे तुहूँ करा करो। अब हमहू ऐसे करबे यार, बताए दो, बहुत बढ़िया रास्ता तो। चलो हम बद्दी थे, तू खेल लियो आज। चलो तब और का, 50 रुपया लगा दियो। तू खाली हियाँ बैठा रहो घरे। तब कहाँ चला जाई? सर्विस पर चला जाई? 4-6 महीना बाद जब आए न देश परदेश से घूम के, तो फिर चला जाई देश परदेश। अरे हम कही थे कि आए न है, तो 1-2 महीना हियो रह ली। जौन तोहार लाडला भाई है, हाँ तो? 4 दिन होइगे पढ़े नाई गवा है। 4 दिन होइगे पढ़े नाई गा है? हाँ, खोज खबर लिहो। अब हम आई थे तो स्कूल के टाइम खतम होइ जात है, तब मैं पहुँची थे। ओकरे पहिले तो हम बाहरे बाहर रही थे, तो हमें का पता पढ़े गवा कि नाई गवा। तो 4 दिन होइ गए, मैच खेले के आगे उन्हें पढ़ाई लिखाई नाई देखात है। तो ई बतिया तू 4 दिन पहिले काहे नाई बतायो? अरे हम कहन कि का तू जनते नाई होबो? अरे भाई, जब हम सुबेरे चाय नाश्ता कइ के चला जाई थे, हाँ। तो वही दोपहरे खाना खाए आई थे, ओका हम देखते ना हैं, तो हम यही सोची थे कि पढ़े लिखे गवा है। तो खाली मैच खेलत है। खाली मैच खेलत है। अब कौनो काम धंधा कहि दे तो या काम धंधा नाई सुनत है। अब बताओ का करी? काम धंधा कहि दे तो नाई सुनत है। हाँ। ई बात तुका हम और पहिले बतावे के चाहत रहा, उनके कनवा गरम कइ के हम मारी तब समझ में आवत नहीं। तब तो कहा थो कि हमरे कुल गलतियाँ है। नहीं, नहीं, तो भाई उनके गलती रहा तो बतावा करो, अब तू बताए हो, अब देखो उनके कड़ाई होई कि ना होई। ना होई। अब ओका समझाए तो कहि दो पढ़ लिख लियो भैया, नहीं तो बड़ा होइए तो कहिए कि भैया भाभी पढ़इबे नहीं किहिन। ठीक है? चलो ठीक है, 12 तो बज गए, हम आए 90। हाँ। ये बताओ, है कहाँ? कहूँ गवा है मैच वैच खेले, अब्बे आई, वह जब भुखात है तब आवत है। हमें लागत है कि उ ताड़े रहत है कि भैया घरे ना आई है, हाँ, तब जाई। हाँ, तो जानत है कि दिना भर बहर में रहत हो तू। चलो ठीक है, आवे दो तो उनसे। आज कहूँ जाए ना, घरे ही रहो। घरे हन, घरे हन, परेशान ना हो, आवे दो। ठीक है। हे भाभी, चलो मैं खाना दे दियो। कमाए का आए गयो भैया? हम कमाए के लाए तब खाबो अब। अबे भैया कमा रहे, कम रहा। कम रहा? तू कमाए के हम्मे ना खवाए पइबो, ठीक है? जब बड़ा हो जाओ, कमाए अपने मेहरारू लड़कन के खवायो, ठीक है? हाँ, तब कमाब, तब देखा जी भाई, चलो मैं खाना दियो खाई। खाना ना खाओ पहले, तोर भैया दुआरा बैठा हिन, जाओ तुमका आज पैसा दी है। कही ना कि 5-6 हजार तुमका दे दी और महीना भर के खर्चा निकल जाए तोहार। अच्छा, ई बात है, तब जाई थे। हाँ, जाओ दुआरा बैठा हिन, मिल लियो, ठीक है? का हो भैया, का करे बुलाए रहा? बैठो, बताई। ई बताओ, 4-5 दिन से तू पढ़े काहे नहीं जात हो? भाभी रोके रही, कहीं गन्ना उन्ना बोवे क है। गन्ना बोवे क है? हाँ। वही तो कहा थे कि 4-5 दिन से ही लुखईपन करत है, यहाँ वहाँ घूमत है, मैच खेलत है, ना टाइम से घरे आवे, ना टाइम से खाना पानी खाए। उन्हें कहीं ना जाओ पढ़े, गन्ना उन्ना बोवाए लिहो। उन्हें रोकिन ना? हाँ। तब का ये हरामखोर कहत रही? रुक जा, गोहराई थे। कहाँ गए रे? अरे आई पे, हियाँ आओ। आओ जल्दी, मरी गई हो। का होई? बैठो। ई तो कहा थे भाभी रोक लीन रहा। अरे राम रे, हम तो मर गए। कितना झूठ बोलत है। हम झूठ बोली थे, तू ही कही रहा, रुक जाओ। उ का झूठ बोलत है? मने गन्ना पतहरे खरती और गन्ना बोवे खरती हम मजूर लगाई दी, कौन जरूरत है कि पढ़ाई रोके कहीं? हाँ? मजूर लाग रहीन। हाँ तो? तू नहीं जान पाए हो का? गन्नवा बोए उठा है, तू गए हो खेतवा में? मजूरन से हम बात करेन है, जानत रहन बात कइ के बोवाई लिहन है। अब ये कब रुक गए गन्ना बोवे खातिर? एक्को काम यार राखी उठाव करेन तो ना उठाए रहे और गन्ना बोए ली है ये। अब वो तो कहा थे कि रोकिन ना हम्मे। ये बहुत झूठ बोलत है। काहे भैया, काहे कच्चा किहा हो? अभी नहीं कहीं ना भैया। तोहरे दोनों जने मिलके हमार मूड़ चाटे लिया तो के के बात मानी, के के बात ना मानी हम। हम ई घर द्वार खुदे छोड़ दिया। ई जब तक झूठा रही, जब तक चुगली करी, तब तक तू हमरे ऊपर चढ़ा रहबो। ओकर बात तो मनबो नाही। अब देखा तो भैया, तोरे सामने में झूठा कहा थी। तुहूँ बहुत बढ़ा जात हो हरामखोर, ठीक है? अब स्कूल में तोरे फोन लगाए के तब शिकायत करी थे। ये रोकिन ना, तू का स्कूले जाए चाह रहा, मैं हमें बतावे चाहत रहा। अपने रोकत ही भैया, तब का करी, अम्मा पप्पा होते तब हमें ना डटते हो। ओहो। तिनका भर कुछ हुए, बस अम्मा पप्पा चढ़ जाई। हरामखोर, देखो हमार भाई रोवेला कि नाहीं तोहरे वजह से। रोवेला, कहाँ रोवत है? लड़का होए, ओका चुचकार के जौन काम कहबो तब करी, ठीक है? तो ठीक से कारण कहन भैया भर ले, ले जा बहाए आओ, लेकिन नाई बहावे गवा है। अरे यार, राखी अब बहाई, तब राखी बहाई जाई, तो हमें बताओ तो हम बहाए आई। हाँ, तू बहुत लायकदार है ये हो, इतना काम काजी हो कि का बताई। ओहो, चलो ठीक है दादा, हम काम काजी नाई हन, तू ही हो। जब तू पूरा पृथ्विया ढकेला करत ही तो हमें करे कौन जरूरत है? हाँ, तो ना करो, हाथ गोड़ बटोर के बैठा रहा। हाँ, तो बैठा हन। हाँ। अब तोहरे राज में यहाँ, मेहरारू राज में यहाँ, जब हमें काम करे के पड़े, तब यस बियाह शादी करे और तोहरे यस सुग्घर मेहरारू लाए के हम का करी? तो हम लाए तो है नौकर बनाए। वाह, तू नौकर होई गयो? जे अपने घर के काम काज करत है, वो नौकर होइगा हो? नौकर होई गए, मने कमो करी थे, ऊपर से बोलता हो। जब बोले लायक काम करबो तब बोल जाबो, और जब बोले लायक काम ना करबो तब ना बोल जाबो। खाना ना दियो का? लागत है कि घर द्वार हमें छोड़ के जाहिन के पड़ी। ते धमकी ना दिया कर, घर द्वार छोड़े के बात ना करा कर। ते घर द्वार छोड़ देबे तो तोका मरद मिली, तो हमें मेहरारू ना मिली रे हरामखोर। मिली, मिली, जाओ ले आओ। हाँ, तो दूसर ले आइब हम। हाँ, जाओ ले आओ। खनवा दिहु खाइस? जाओ निकाल के दियो, खाए, नहीं जाओ। मार जब फूट जाबो अब्बे। हो देखो हमरे समनवा जब ते मेर के कहा थिस, तो बादी में यहाँ तो ते का डटते होबे। जब चुगली झूठे झूठ करत है तब का लगाओ बझुआ लगावत है। तू जा भैया निकाल के खाई लो तब बताई। हाँ, जा खाई। अब पानी सर से ऊपर चला गया इन्हें, इन्हें तो हम रहाए ना देब घर मा। ए, ब्यूटी पार्लर जाती हो का हो? पन्नी उन्नी में यहाँ कुछ पैक किहा? कहाँ? ओहो, सुनबो? हम जाए थे अपने नैहरे। नैहरे जात हो? तो हमरे पीछे पीछे ना आयो। आखिर काहे तू अपने नैहरे जात हो? तोहरे दुई भाई जब तक रहबो ना, तब तक हम हियाँ रही ना पाई। काहे से कि तू हमार बात मनते नाहीं हो, हमेशा हमें खुरपेटे रहत हो, तो तोहरे दोनों जने ही राजपाट लियो, हम जाइत है। जब ठीक होइ जाबो तब हम आइब, नहीं तो हम आइब। अरे यार, तो हम ठीक नाहीं हन, तहार बाप महतारी का होती, अक्का हम ठीक है ठाक देख के तब की ना कि पागल घोषित कइके तब की ना सदिया। तो सदिया तुमका पागल ना है, लेकिन अब पागल होइ गया हो। हम पागल सागल ना होइ गए ना, हम कही थे कि लड़का है तो चुचकार के राखो का। तू ही राखो, हम जाइत है। जाओ, जाओ, तोहरे 36 सही हैं।